बाबू, बाबू का भा? अमित, जल्दी आओ यहाँ, जल्दी आओ, देख बाबू का भा। उठाओ, उठाओ, उठाओ। देख चक्कर आ गया इनके, काम से आया, काम कइ आया। लेटाओ, जल्दी लेटाओ, जल्दी लेटाओ, लेटाओ, लेटाओ। पानी लाओ, पानी लाओ, सीधे मारी, पानी लाओ जल्दी से, पानी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ पानी, पानी ले चले। का हो बाबू? बाबू कहीं भुइयाँ सोवत रहेन। तो होत ना ससुर, काम कइके आए, मेहनत करे यहाँ, घाम लग गा है। अबे जीव है रच रच। जीव है, पहले जा सुन, डॉक्टर के लिए क्या, जल्दी से लिए क्या, जल्दी से। कोई माई जल्दी आओ, देखा बाबू जीव निकलता है। इनसे हमार जीव पाका होइ गया है एकदम से। मन खात हमइन की तो घर दुआर छोड़ दी ना, ये निपुर जातन तबो। हाँ, हाँ। का भा बाबू का? देखत ना यहाँ का भा, ये देख लिया। कहाँ गए भैया? हाँ। भेजे यही डॉक्टर खिया। इतनी जून हो गया, बाबू ना आए। आवत होइहैं, तो दबावा इसे। कहाँ रहे नहीं? कैसे भा? खेते से लौटा हाँ। है ना, ल्या, एका दोनों जा सुबह संझा खाया, ठीक है? एकदम भले होइ जाबे, चंगा। का भा हो? का बताई डॉक्टर साहब, रुकत ना आया है। अरे का नहीं रुकत है हो? डॉक्टर साहब, टट्टी। कुछ और ना बोल पावत है? लूज मोशन बोल सकत है, पॉटी बोल सकत है, लैट्रिन बोल सकत है। डॉक्टर साहब, कुछ भी कहा, टट्टी तो टट्टी ना, सोना तो आना। यार डॉक्टर साहब, कैसे कैसे मरीज आवत हैं यार तोहरे लगे यार। छोड़ा यार, तू पानी दे। ला। कैसे होता है? का बताई डॉक्टर साहब, दांते से काटे कटे ना, गिलास भर भर पी ले, उहे हाल भा है। बड़ा बेशरम है यार तू। कैसी कैसी बात करता है यार। दा, दवाई दे दे इनका। अनला एका सवेरे संझा 7-7 ml पिया। अरे डॉक्टर साहब, देर कई देहा। का भा हो? डॉक्टर साहब, भवा कुछु ना, तहाँ टेबलवा ले जाई। का भा हो, टेबलवा काहे बरे लग जाबे? ज्यादा कुछु ना है डॉक्टर साहब, तनी गील होइ गया है टेबल तो आप। है यार, मारा तो जीव हुआ, भाग यहाँ से यार तू। उठा ले यार, चला। कहता थी यार डॉक्टर साहब, ये चाप दी दिन के। चाप का देबे यार, जौन जौन मरीज आ जाते हैं ना, जीव भी आ लेते हैं सालेन। बेसहूर है, जे बार खाए के कोशिश करे, कुछ ना कुछ अनाप शनाप बोल दीस। अच्छा, जाए दिया। अरे डॉक्टर, डॉक्टर। अरे रह जा, रह जा, सांस ले लिया। अरे का सांस ली बाबू, हमरे बहुत जोर बीमार हैं, जल्दी चला नहीं तो मर जइहैं। पैसा लागे भाई। पैसा वैसा तोका थामे, लेकिन तू चला हियाँ से जल्दी। डॉक्टर साहब, बयानो लागे। बयाना? अरे बयाना वयाना सब कुछ मिले, लेकिन घर चलबे, सीरियस बहुत हाँ। भाई देखा, डॉक्टर चड्ढा जबे जइहैं, जब बयाना मिल जाए तो। हाँ, बयाना चाहिए। घरे जाए के मतलब आ भाई, हुआँ यार मान ला मरीज ठीक होइ गया रहा है, तू कल के कहबे भाई ठीक होइ गया, जा अपने घरे। अरे तू चला बाबू के हमरे ठीक कर दे, बयाना वयाना सब कुछ पउबे तू, खेत बाड़ी सब तोका लिख देब, लेकिन चला जल्दी, बहुत ज्यादा सीरियस हाँ बाबू हमरे। कंपाउंडर, हाँ? दवाई भरा। चल। जल्दी चला। दवाई भरा। चला, चला, उठा। चली, चला। उतरो। चला। बस आवत हाँ, डॉक्टर आवत हाँ। हे, आइ गइन, आइ गइन, आइ गइन। हाँ। देखा भैया, का जनी का होइ गया। हाँ। डॉक्टर साहब, देखा, जान ले, बहुत सीरियस हैं बाबू। बहुत भीड़ रहन डॉक्टर की। हाँ। आय, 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 ए। कहाँ का रहन हो? डॉक्टर, हमसे गए ना, हाँ। रतिया में जाते हैं नौटंकी खेले। हाँ। तो नौटंकी खेल के, हाँ, हमको लगता निदान आउस हुआ था। हाँ। नौटंकी देखे के रही, बताओ क्या? फरुआ लग के रहन खेते में, गर्मी आ गया, हाँ। तबीयत खराब होइ गया, गिर पड़ा है। हाँ। डॉक्टर साहब, हाँ। तो है कितनी गिनती आए, हाँ। इनका भले कह दे, हम अपन मेहरारू तक दाँव लगा दे, लेकिन इनका ठीक करा बस। हाय। हाय। धीरे रखा बाबू, सब ठीक होइ जाए। हाय। धीरे रखा, आइ गया डॉक्टर। डॉक्टर साहब, चाप दिखाए करे। हाय। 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 हे, हे। हाय, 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 हाय। स्पीकर बंद करा घरे के। काहे? गाना बाजता है, स्पीकर बंद करा। कहाँ यार स्पीकर चलता है डॉक्टर साहब? गाना वाना कतौ ना बाजता है। गाना ना बाजता है? नहीं। हाय। तो कहीं मोबाइल चाप दी, हम कहा था। निकासन पड़ा है, का करते? अरे यार, डॉक्टर कैसे आ भा है? गाना कहाँ बाजता है यार? जोन है, कहाँ रहता है? देखा यार, ढंग से तू यार नौटंकी करे यार। देखा ता मरनी पड़ा है, यहाँ गाना बजाना करत हाँ। पहली पहली बार मोहब्बत की है। गाना बाजता है। समझ ना आवत है। समझ में आवत है, हमका ई बतावा। हाँ। इन क्यों बतलावत रहन का? हाँ, हाँ। हम का जाना, इनके लड़के बच्चा ही। हाँ। इनका धोखा मिला है। हाँ। धोखा मिला है? समझा? इनका प्यार में धोखा मिला है। हाँ। फालतू बात ना करे, डॉक्टर बता देते। डॉक्टर कहाँ पगला, बुढ़ाई जाए प्यार करी है। हाँ। कंपाउंडर, मशीन निकाला। हाँ। तो का कह रहे? जा रही। चार नट खोला इनके तो। चार नट खोला। अबे, ए डॉक्टर लेके आया कि जनरेटर का मिस्त्री नट खोलवावता? खोला, कहाँ इनके नटा है? शांत रहा। खोला चारों। चुप रह के बोला ना। अरे। हम तो कहा थे डॉक्टर साहब सुइया चाप दी। रह जा यार, रह जा। खोला तू। सुइया लगा, सारे। आराम हो, जल्दी से ई सब काज निकालो। ए, काहे कबर में फोड़ा लाया यार, ये तू कुछ समझत है कि नहीं? डॉक्टर साहब सुई चाप दी। के लिए आया ऐसा? बाबू, ई हुआ टैलेंटर तोड़े वाली मशीन तो है, सरिये ढील करता है। अरे राम हो। रह जा, हमारा बाबू, हमारा। हाँ, ये हमका बार जा ढालत हा। ना ढील करता है। तू एक काम करा, जा पानी गरम करा, साबुन निकाला। डॉक्टर, इलाज करे जाता है, क्रॉस करे जाता है, ये पानी गरमावता है। चुप रहा, कई दिन एकदम चुप रहा ना, हम चला जाबे, उन्हें अपने यादव डॉक्टर के दिखाया। कंपाउंडर, हाँ। इनका उल्टा करावा। उल्टा करा यार। उल्टा करा। यार डॉक्टर साहब, देख ना पावत, हाँ। का बा? भाई इनका उल्टी सीधी जगह में हो जाबे। एक मिनट, रह जा, रह जा, पहले ई बताओ। लेटा रहा, लेटा रहा। का बा? लेटा ना रहा, ई बताओ। ये जानवर के डॉक्टर हैं कि मनई के? मनई के का बा? इतनी मोट मोट सुई लगाए। चुप रहा। नहीं, नहीं। भले हो यहाँ आज नहीं। अरे, डॉक्टर लगा। भले हो यहाँ आज नहीं। लौंडेरी नहीं का, इनका कुछ पता नहीं। चुप रहा बाबू, चुप रहा, चुप रहा। डॉक्टरी कोर्स करे। नहीं, हम ना फिर छट गया ना तू भाई, भले ना हो गया। अरे डॉक्टर लगावा, इनका मानसिक संतुलन खराब हो गया है, यहाँ वहाँ बोल लगा। का कही, का कही। ए, रह जा, हम ना लगवाऊ, हम ना लगवाऊ। या, हो, या। करा। रह जा, रह जा, हम करा। लगावा जेठी मन कहा है। रह जा। कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं, चींटी मर गई, चींटी मर गई, चींटी मर गई, चींटी मर गई, कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। लाओ दे, सुई निकलवाई दे। अरे यार डॉक्टर, तू कैसे यार भाई, तू जो पंडित हो यार, दक्षिणा मांगत हा, दे, दे, 10-10 रुपया इकट्ठे दे। निकरवाई देबे कि ना देबे भाई, हम छोड़ देबे, हम मर जे, बन जे मर्ज। हम कहते तू निकारा, बदो में देते, सब ना पे दवाइयो वइयो देबे, कुल हिसाब करबे इकट्ठे। डॉक्टर साहब, निकाल दिख रहा जी। पैसा की दिक्कत नहीं ले, पूरा पैसा मिले। भाई निकरवाई दे। देखा, इस तरह ना आए दिन केहू डॉक्टर, समझा? अब 10 रुपये लेके ना बैठे, हम इकट्ठे जाके लाके दे तो का भाई। निकाल दे हो, निकाल। चला ठीक है डॉक्टर साहब, इनके लिख ले पहले, खत्म लिख ले। चला इनका सीधा कर दे, सीधा करा। आवा। सीधा करा। अंदर में आया, हाँ? हाँ? ये बताओ। हाँ। छोटा इंजेक्शन लागे। छोटा इंजेक्शन लगावा। ये कहाँ के डॉक्टर है, जिसकी मैयन को पान किया है? ये इतनी डॉक्टर साहब, कर क्या बताई? इतनी बेर सुई लगाई जात है। अरे, वो मोटवार रही बाबू, दवाई के मजे भरा रहा। मोटवार रही। हाँ, चल, आई का अस्पताल? अब अस्पताल न जाब हम, न जाब। सब तो सहूर ही दिखाई गया। जवन चपान चाप आगे जैसे भैंसी गोरू का। बाबू, अबे तोका मारे के नाहीं ना, बेचारे। अरे, मरे बरे सुई लगवावत था कि जिए बरे। घबरा जी, तोर जाते बीमार है, तू आ बकबे कर बे। आराम ना होता, आराम मिले कि ना कुछ? अरे, मिला बा, मिला बा। हाँ, तो आराम होइ जाए, कहा तो 5 मिनट रुका, एक सुई ये लागे लास्ट। डॉक्टरवा तू है, तू आ जा। तो ओसी का मतलब है? देखा था इनके। चुप रहा बाबू। जवन, जवन डॉक्टर लगावे, जल्दी भले करा। जवन, जवन। डॉक्टरवा तो नरम नरम लगावा। रह जा, रह जा, रह जा। सुई निकरवाई, सुई निकाल, सुई निकरवाई लगाए रहा, वो निकाल रहा, बस बताइए। लावा, ला, हाथ दे। ये बतावा, आराम है? आराम ढेर होई के बा, हमारे बाबू, एक खिया लगवा ले, लगवा ले। लगवा ले, वो। नहीं। हाथ पकड़ा भैया, पकड़ा। हम कुछ नहीं। हाँ, लगवे डॉक्टर। अब फिर अब झंझट करा रहा अरे। रह जा, रह जा, रह जा, हम लगावत है ना, हम लगावत, हाँ, अब क्या हम लगावत है ना? तू लगाओ बे, पहले में लगाओ बे, ये तो हाँ। देख के पता ही नहीं पाए, कौन में जाती है। हाँ, चुप रहा, चुप रहा। अरे, हड्डियाँ तक ला, डॉक्टर साहब, तुम लगाओ, ला। अब ना पिरात ना? एको? नहीं, बिल्कुल अरे, नहीं। जब सही से लगावे त का पिरात, चाँप देत रहेन खड़े। पकड़ा। आराम होइए, अब आराम होइए, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। 10 मिनट में आराम होइए काका, ठीक है? तू हियाँ आओ, चला। आओ तो। का बे, डॉक्टर उनके सामने बतावला ना रहन का? नहीं, पेशेंट सामने ना बात करे के चाहिए ना। हाँ। उनका मर्ज यार ठीक ना होए अभी। काहे का? अबहीं ठीक होइ गया है, लेकिन बाद में फिर दिक्कत दे। काहे कि इतना नॉर्मल करे, इकट्ठे कइ दिया रहन, जौन करे के रहन। उनके ऑपरेशन करे। ऑपरेशन? और ऑपरेशन के पैसा जनते हैं लागे। तो डॉक्टर साहब के 5000 अबहीं के। 5000? फीस क्या है उनका है? हमारे सुई लगवाई और निकरवाई, ओके अलग। वो बयाना नहीं दिन रहने, ओके अलग। और सुन ला, ऑपरेशन होए, अबहीं 5000 इनके फीस लागी है, ऑपरेशन के टाइम 15,000 फीस, बाकी सामान तोहार रहे। सामान हमारे है? हाँ। अरे, तुझे हलवाई है, सामान लिखा हुआ था सब। अरे यार, सिरिंज होइ गया, दवाई होइ गया, पट्टी होइ गया, ई सब हम सब घरे थोड़ी बनाई थे। तो का हम घरे बोई थे? एक तुमसे मतलब भैया? ये खरीद के लाया है, बाकी इनके फीस यह है इतना। देखा भाई, बनत होत करा, नहीं तो हम चली घरे। हाँ। सोचो तो बताओ। फिर हम जाई? जाबे ना, का करबे, रहबे का? देखा, अगर मर मुराई जी हैं, फिर जिन कहा। अरे, हम जल्दी में व्यवस्था करबे का, सोचे देबे, पैसा कौड़ी इकट्ठा करे कोई सब। नहीं, अगर करावत हो तो बताओ, नहीं फिर चलते ही। अगर आज करावत हो तो कुछ कंसेशन कइ देबे। अरे तो भाई, इतना तुम्हारे पैसों ना आने भाई, तुरंत। 10,000 फीस हुई इनके। उधार करबे एक आध महीने का। 10। 10,000 फीस दे दे इनके, 15 की जगह। हाँ, तो वो कम करता है। हाँ। चला, चला। चला, चला, आवा। बाबू। हाँ भैया। मरे जिन, मरे से पहले सारा खेतवा हमरे नाम लिख देहा। तोरे नाम? हाँ बाबू। हाँ, काहे से कि तुहिन अकेले हबो आ। हाँ। ए डॉक्टर, एक मिनट रुका। अबे शुरू जन क्या तहीं बतला ले 1 मिनट अपने के अमित से। बतला ले। भाई, का बा, कौनो बात भे का डॉक्टर? नहीं बाबू, बोला रहा बस। नहीं, मतलब कौनो बात भा हमरे लाए इतना ही ना। नहीं, बोल रहा तू शांति से। अच्छा। हड़बड़ा जिन। ठीक है। सुन तो हमारी बात। हाँ भैया। बाबू की दवाई कराओ, बहुत जरूरी है। हाँ। जानता है यहाँ? हाँ। अगर आज 2 दिन में ऑपरेशन के ना हो, डॉक्टर देखा था का का कह दे यहाँ। हाँ। पैसा का जरूरत। तो? कैसे कीन जाए बतावा? का बताई हम भैया? हम बतावत ही। हाँ। हमार ये मन कहता, उसको घूमत टहरत था दिन भर। हाँ। एक आध 2 महीने तोका गहने धइ। हमका? और का? देखा भैया, साफ साफ बता देते, गहने उने हमका जी रखा। तब कैसे होए फिर? एक आध किडनी निकाल के बेच ना देते बाबू का। दूर की नाती, एक किडनी निकलवाए के आईफोन चलावत क्या? वो निकलवा देबे जी हैं। एक ही बचा वो निकाल दे, 2-3 दिन मेहमान है के यहाँ। हम कहते तू ही ना अपन निकलवा लिया। तू ही ना अपन निकलवाए दे, हमका कहता। हम काहे निकलवाई? तो हमका काहे कहता? फालतू की बात ना करया, हमारे दिमाग पे खिया और गूंजता है। का? वह खेत, दूसरा। हमरे के एक दिन बेचे, हमरे हिस्सा के। हम 6 बिस्सा, छह वो तीन आपन, तीन तोहार, ओकर बेच के हमके दवाई कराऊ। समझे कि नहीं? चला देख ले। काका, ए काका। हाँ। हम तो कहीं मर गए। मर जा तोहार माई बाप, तोहार घर दुआर मर जाए, हम काहे मर जाए? हम तो जियत ही राजू, तू ऐसे जितबे मार डावत हा। जियत। हमका लागत है इनके इंजेक्शन सही वाला लगा। का हो? का डिसीजन करे? डिसाइड ये करे डॉक्टर जानता, आप तो ऑपरेशन शुरू करें, हम पैसों की व्यवस्था करते हैं। अच्छा। हाँ, तो सुनवा चालू ऑपरेशन करो। होए ना? हाँ, होए। एक काम करा, हम इनका दवा दे देते ही, हाँ। इनका दवा खिला दे, कल सवेरे 10 बजे क्लिनिक चला आया, सवेरे 10 बजे चला आया, नहीं क्लिनिक बंद हो जात 10 बजे हमारा, ठीक है? ठीक है, हम आ जाए। कौने पेंसिलिन बोलावत हाँ? इनका चुप करा यार। चुप रहा बाबू। यही बिना ऑपरेशन होता, होता ढेर आए बाएं बक्कत आ तू। आए बाएं नहीं, तू पैसा फालतू जिन बावा, एक काल काल के कोदैली नहीं आए, हाँ, डॉक्टरिन बन बन। नहीं, डॉक्टर। हाँ, ये जाना ऑपरेशन माना है। डॉक्टरी कोर्स के यहाँ। देख ले डॉक्टर। निपोर के यहाँ ये सब ऑपरेशन हमका कुछ बनाइन, फालतू पैसा जिन बहावा। रोकत है। सही सुई लाग के बच गया ना, हाँ, लटक जाते बच गया ना, नहीं बतावत है, बचे तो है ये। बस करा। डॉक्टर, हाँ। हाँ। ये सब पूरी दवाइया का एक दाम खिया दे कि एक सब, एक? सब, सब एक दाम खिया दे। का तई एक आध 2 किलो दे या कि थोड़े रह दे ना यार? आधी सिकौली दे यहाँ बस। चुप रहा बाबू, चुप रहा। सिकौली बहुत की भले हो जी डॉक्टर। सवेरे क्लिनिक पे मिला, सवेरे क्लिनिक पे। ठीक है, अच्छा डॉक्टर। ठीक है, कल मिला जाए। ठीक है। अब ज्यादा अफना जिन, चो मार के ओलरे रहा बस। अब ओलरे रहा, और का करबे? दवाई लाओ तो पानी गरमाई के। हाँ, जा। जा ले आओ। ले, ले आओ।